काहे बही कोयली हमरी बारी के कह के ना सोबे, पूरी रात यही ठुसुर ठुसुर पकड़ी, हम सोए ना पाऊ। हाँ? हाँ हैया काटू, तोरे गानी नान ना तू बिना पादे जियत है। तू दुइ जने कुछ भरा पोखर लेवइया होबा, तब्बे जौन है दुइ जने कुचुर कुचुर लगाए आहा। इहो कोयलू बहुत डाइनी बा, ई कलटो हरामजादा भगवती काटा ई ना कि सोई जाए। हैया काटू मरत है, आधी रात के लड़त है। दीदी, तू हमरे गलती दिया, तू रोज हमरी वारी गोड़ कई के सोवती और पूरी रात पादा करती, भौं, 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 सारी रात गंदा है। हम पूरी रात इनके पाद सूंघी। का करी दीदी, इनके वारी हम मुँह कई के सोई थी, ये हमरे वारी मुँह करत है, इनके मुँह से गंदा है, नीक के भगवती काटा ही मंजन नहीं करत। हम पूरी रात इनके मुँह सूंघी गंधौरू के। का बा, तीनों जने लड़के मर जाता है, खाए पी लिया सुख से तोरे सब पहुड़ बैठी ना सकता है ना। ई ना मजाल की किताब उठाए लिए, घंटा दे घंटा पढ़ लिए। रुकी जा, रुकी जा, आवत ही अब्बे तीनों जने हम कोंची थी। यह देखा हमरे अइया बाबा के, अबहीं देखा तो घड़ी में 8 नाय बजी हैं, यही जून से पियल पियल और ससुआती हैं सब जने। यह देखा, एक जनी ये है भैंस 15-16 साल के, इनके 10वीं की पढ़ाई है। देखा तो यो मुड़वारी धरे हैं, और ये दुई जने तो जाना तो अच्छा हो ही नहीं गया है पढ़ के। देखा, बैग वह गोड़वारी धरा बा। अरे तोहरे सब, तोहरे सब पढ़बा लिखबा ना, तोहरे सब ना अपने जिंदगी में गुह बिनबा गुह। शरम लिहाज बा कि ना तोहरे सबके? तीनों जने मुन्न मारे पसरा है भैंसा ऐसा। यतना हमरे बोले पे तोहरे सबके दीदम डरी ना है ना कि उठ के बैठ जाई, लाओ एक घंटा किताब उठाए ली। बतावा, अबहिने तोहरे सबके ई हाल यह है। कितना पढ़ी मम्मी, सारा दिन तो हमरे सब पढ़बे करी थी, जीव भी आए जात है, आँखिया लाग गए। अब जल्दी ना सोब तो सवेरे कैसे इतनी जल्दी उठब, फिर 6 बजे जाए के बा। तो का तीनों जने बुलकत है? यतना हमरे डांटे पे तोहरे सबके मोती बरन एहसास चुवती बा, और मारे होई तो तोहरे सब पूरा गौवा जग जाहिर कई देते हैं। अबे बूढ़ा सोवत यहाँ सारा ना, उनके काने आवाज पड़ जाई तो बर जाई है। मम्मी, आज मत डांटो, कल से प्लीज ऐसे नहीं करूंगी। हाँ प्लीज मम्मी, मैं भी आपसे हाथ जोड़ रहा हूँ, कल से इतनी जल्दी हम लोग नहीं सोएंगे, हाथ छोड़ दो बस। हाँ, तो जोड़ दिया, जोड़त है कोई लाटू, जैसे लागत है हम तोहरे सबके थुथुनवा रोज कुचबे तो करी थी। अरे का बा रे, गोहार लगाए हा तोहन आधी रात के, सोए जात जाते। भा भिनसार तोहरे सबका उहै नाटक रोज शुरू, जब तक तू सब 10-11 बजे रात में सोए न जा, तबले मरा करा था कुचुर कुचुर। यस बूढ़ा कान में ठूठी परी रहे, यस इनका बहुत सुनात बाटे। अब्बे इनके लगे जा बोलावा तो खर्राटा मारत रही ख्वां ख्वां। आ यस देखा, तंची भी लड़कन के डांटे बोले लागे, बस इनका बहुत सुनात है बुढ़ंचा का। इन आँख चुपाई मारे सोए के बिना फालतू बीच में टपक पड़ा थी। का बा रे धड़कन क माई, काहे त बौराए गए आधी रतिया के? रोज त गोहार लगावत, रोज मजाल ना है ना कि सोवे दिया त चुपाई मारे। अब तू चल के सोवा, हम लड़कन के लेके जाती अपने लगे वलार लेवे। बड़ी तू पढ़ावे वाली भया हा। खबरदार बूढ़ा, जो तू हमरे एक्को लड़कन का हाथ लगाए दिहू तो, एका जान लिहू तू, तोहिन हमरे तीनों के दहरन का उठाए लइ जाती है, एकदम बर्बाद कइके धइ दिहू तू। नन्हैये से मारी इनके सबके जिंदगी तू नाश कइ दिहू। जैसे पढ़े लिखे के ताईं डांटे बोले लागा, तैसे जौन है भगवती माई की नाई आए के आगे खड़ी होइके उनका रक्षा करे लागा थी। अरे उनका पढ़े लिखे तो ना बतउबू, ओकरी ताईं तो ना समझउबू कि हाँ भैया पढ़ लिख लिया, जमाना दुनिया केतना आगे जात बा, वका कुल ना। बस आए के उनके रक्षा करत यहाँ, बड़ी ये रक्षा करे वाली भया हैं। जा तोरी मेहरारा की, दुनिया में तो तोहिन नोखे मेहरारू रहा, और का केहू मेहरारू बा? तोहिन तो पढ़ावत लिखावत यहाँ, तोहिन तो नोखे गेदहरा पैदा किहे यहाँ। ना हम मेहरारू रहेन, ना हमरे लड़का बच्चा भये, ना हम पढ़ाएन लिखाएन। बिना पढ़ाएन लिखाए हमार बेटवा कमात बा, जौन रानी बनी टहरत यहाँ, पढ़ावत लिखावत यहाँ अपने गेदहरन का। देखा केतने झक्कास घरे में रहत यहाँ, नाहीं तो होतू ना कौनो घरे, तो एकदम झुराए के होई जातू तू रहठा, तो तोहार बोली न निकरत जौन कणो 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 लड़त यहाँ। पाए होतू ना कौनो कुकुर सास, तो तोहार मजा निकरि आवत। हाँ, बूढ़ा, तू बड़ी दूध के धोई है, जानत ही तू केतनी भोली है। हाँ, हम बैपरत ही जानत ना है तू केतनी भोली भाली सासू मिली है हमका। तोहरी के भगवान दुनिया में सबका सासू माँ दिए। नाही, हम भोली भाली नाय हई, लेकिन तू जरूर भोली भाली बहू हा। तोहरी केस भगवान दुनिया में केहू केस बहू न दिए। अच्छा मम्मी, आप दोनों लड़ो मत, हम लोग कल से पढ़ाई करेंगे, इतनी जल्दी नहीं सोएंगे। अरे भगवती काटू, जब तोहरे इतनी बुद्धि होते तो तीन जने न मरा, आपसम न कटा मरा, तो का करे के जौन बाटे, हमका इनसे बूढ़ा बझाइन के पड़े, बिना फालतू के आए के बीच में टपक पड़ा थी, लड़ासी अपना रहा थी, और कहिए हमका। तू हमरे नाती नतिनी के ऊपर हाथ ना उठावा करा, तो हमरे सौक नाय लाग बा कि हमका पगलान कुकुर काटे बा, हम कैसे तुहसे लड़े लगबे, समझे? ई जतनी धौंस बूढ़ा हमें देखावत है ना, देखाए लिया। देखत है घर मा, वहू दुई जनी बाटी। मजाल है तोहार लड़कन का चाहे डांटे, मारे, काटे, कुछ करे, तोहार औकात ही नाय रहत कि तू जाए के बोल दिया। बस खाली तू सबसे कमजोर हमहिन का पाए है। हमरे लड़कन के जिंदगी तुहे नाश करे में नीक लागत है। जा तरी मेहरारू की ठाई करम। आवे दिया बेटवा क हमरे, तो हम तोहार सगरो करतूत बताई थी। जौन तू तीनों जौन खाए के वड़ी लई पादत यहाँ ना, तो हम बताउब सब। लड़िकन का पढ़े के डांटत यहाँ। आ तू जौन चौका बर्तन कई के घरे घरे सारा दिन दुपहरिया परपंच करत हू, आपन नाय देखतू, वहू तो गदहरे हुए, थकी जात है दिन भर। वही लड़िका ना हुए, काहे तू ऐसे नत्तत बड़ी होई गयू? पूछू अपनी माई से, ये ऐसे तू शुरुआतिये से दक्ष हुअत रहू हू? हाँ बूढ़ा, तोहरे कमाही तो पेलत ही, और जौन तू तीनों जनिया बनाए बनाए दियत हू ना, वही से आए हम अड़ी लई पादत ही पेली पेली। हमहिन हट के चली जाई। ए नंगिनी मेहरारू से केहू जीता बा कि आज हमहिन जीतब? हाँ बूढ़ा, हम नंगिन है, तू साक्षात देवी उतरी है ना।